आओ महाराज, ऐठो। बिछाया बच्चवा? हाँ, बिछाए महाराज। ई बताओ महाराज, हम नीचे पहुड़ी कि तू पहुड़ी हो? नीचे पहुड़ी? तुहिन पहुड़ो महाराज, हमार गुरुदेव हो तू। नहीं, नीचे पहुड़ा नहीं। हाँ। बैठा जाई बराबर में सबे। अच्छा, अच्छा। नीचे ऊपर थोड़े पहुड़ा जाई। ऐठो महाराज, ऐठो। ऐठी? हाँ, गुरुदेव ऐठो। अरे बच्चा, बैठा जात है। अच्छा, वह है। हाँ, बैठो। एक बात है गुरुदेव। हाँ महाराज। कि जब से तोहार पेला भएन, का भाई? तब से बड़ा आनंद है। अरे पेला नहीं। हाँ। चेला, चेला। अच्छा, चेला। हाँ, तब का? गुरुदेव, बहुत मजा है, समझ लियो कि जौन है, हाँ। एक से एक मेर फल फ्रूट जौन है, लंगूर, और ई सब लंगूर नहीं भैया, अंगूर। अंगूर। अरे चेला, तुम ठीक से बोलो। अच्छा, हम ठीक से नाहीं बोली था। और का? नारायण, नारायण, मने लंगूर बतावत हो, अंगूर, इतने इतने होत हैं अंगूर। गुरुदेव। हाँ बच्चा। बहुत मजा है। बच्चा, ऐसा है, हम जेहका जेहका चेला बनावा है, हाँ। सभे आनंद पूर्वक है। अच्छा। कौनो दिक्कत नहीं है। हाँ। कि हमें दिक्कत है एक चीज के। कौन दिक्कत? और सब काहे तो जौन है बढ़िया मजा है। हाँ। लेकिन एक चीज के गुरुदेव दिक्कत है। कौन दिक्कत है? रात में जौन अकेले पहुड़े परत है। अकेले पहुड़त हो? हाँ, यह का कौनो जुगाड़ होए तो कह दो गुरुदेव, बड़ा जौन है आपके कृपा हुई। जैसे साँड़ बहेल्ला बहुत चरत है, हाँ। तो हाँ क्या हुआ करो रात में? अरे गुरुदेव, तुहूँ नाहीं जान पावत हो। अरे जान नाहीं पाइत है। अरे पहुड़े वाला बतायन है, अकेल महन जौन है पहुड़े के परत है। तो मने केके साथे पहुड़िहो तब तुहें मजा आई, अकेल तो सभे पहुड़त है, हम ब्रह्मचारी आदमी, हमहूँ अकेले रहित है। और का? अरे तो तू गुरुदेव अकेले रहत हो तो तोहार बात दूसर है। हाँ। आप साधु हो, बहुत बड़े संत हो। हाँ, संत तो हम। ये सब जौन है, जितने बड़े बड़े संत जौन आज बंद हैं जेहल में, हाँ, वो सब ये सब हमार चेला हुए। हाँ, तुम्हारे प्याला हुए बाबा। नहीं, चेला। वह है, वह है। हमार चेला हुए सब। हाँ, वह है, बताई है। हाँ। और का कहूँ, हम कुछ दूसर बताई था। तो ये व्यवस्था हमार कइ दियो, जौन है गुरुदेव, तो बड़ा बढ़िया रहे। तोहार व्यवस्था कइ दे, दो जने पहुड़े वाला, हाँ? हाँ, बहुत बड़ी महान कृपा होई गुरुदेव। हाँ। जान लियो, पाँचों अंगुरी हमार गेहुमा होइगा। गोहमा होइगा? हाँ। अरे गोहमा नाहीं चेला, घिउमा होइगा। हाँ, हाँ, वह, वह, हाँ, वह, घिउमा होइगा, वह, हाँ। वह, वह। हम तुम्हें एक उपाय बताई दे। बताओ गुरुदेव। उपाय कर डारो। बस अकेल से दो जने हो जइहो। बताओ गुरुदेव। कौनो छोटा जानवर ले आओ और बगले पहुड़ा लीन करो। ठंडी के मौसम है तो ठंडो ज्यादा पड़ती, तो बगले पहुड़ा लेहो तो आपके गर्मी बरकरार रही और बढ़िया आराम से पहुड़े रही हो। गुरुदेव, तू नाय समझ पाए हो। तो चेला। हाँ गुरुजी। कुछ भजन सुनाओ। भजन वजन हम गुरुजी जनते नाहीं हन। का वो पुरनकी भजनिया हम जौन बतावा रहा? हाँ, हाँ। तो याद किया हम नहीं, वह सुनाओ बढ़िया। वह सुनाई दी? हाँ, और का सुनाओ? बढ़िया भजन ही है। हाँ, बढ़िया भजन सुनाओ। ठीक है, वह सुनाई दी और का। अरे दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल पियर की फराक वाली। हैं? ये का सुनावत हो? भजन हुआ, जौन सिखायो रहा, वह भजनी हुए। अरे, ये भजन हम कब सिखावा रहा चेला? तब तुहें सुनाओ गुरुजी, और का हम सुनाई? हाँ, जौन हमें बता रहा, वह हम सुनाई दी। अब हम जान गए हैं, हम ही सुनाइबे, तबे तोरे पल्ले परी। सुनाओ फिर। हाँ, सुनाई। बालम संग सोई गई पाँचों जनी, बालम संग सोई गई पाँचों जनी। पाँचों जनी? काहे बच्चा? अरे हमार यह घरे व्यवस्था नहीं कि तोरे लगे पाँचों जनी सोई गई। अरे ई निर्गुण है भैया, हमरे लगे नहीं सोई गई। हाँ। हाँ। अच्छा, निर्गुण है उमा, मतलब निर्गुण के बाद तब गुण है। हाँ। अच्छा। निर्गुण है। निर्गुण है। बालम संग सोई गई पाँचों जनी। अच्छा। हाँ। तो वह बालम संग, बालम मने का भवा? बालम मतलब ईश्वर, परमात्मा। अच्छा, वहू बालम हुए? हाँ। तो हियाँ जौन बालम है, वही सभे के हुए? अरे, ई तो हियाँ कलयुग के आदमी हैं। अच्छा, ये सभे कलयुग के आदमी हुए? हाँ। हाँ, बालम वही हुए। जतना हमरे सबके जमाने में यहाँ अच्छा। यज्ञ हवन सब होत रहा, वतना अब कहूँ रह गा है बच्चा? हाँ, सही कहा था गुरुदेव। अब कहूँ नहीं है। अभी सब कोनो चेलो चपाटी और नाई जौन है देखात हैं गुरुदेव। तो चला, अभी जब शाम होई, हाँ गुरुजी। तब हम लोग संध्या भजन करे के लिए जावा जाई। हाँ, हाँ, वह मंदिरिया में, बड़के मंदिरिया में, हाँ, वही। महाराज, पा काम करी थे। अरे, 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 पा काम नहीं, पा काम नहीं बच्चा। महाराज, पक्का। अरे, राम, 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 राम। ओहो। अरे, राम, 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 राम। कौन में आई, सब आई गए दादा। अरे चेला। महाराज, गलती होइ गए। हाँ। अरे, गलती होइ गई, मार डारे हो तू गुरु जी का, अब हम अपने गुरु से हाथ धोए, बात भी नहीं बोले। महाराज, अबकी पेला माफ करो, अकेले है ई। पेला? अरे अब की अरे, कैसा बोल रहा हो? जो खता हो जाए, गलती हो जाए। हाँ, हाँ, महाराज। अच्छा, महाराज, अब चमड़क जबान लड़बड़ाई गए तो का नाक चाट लिया हो? अरे राम राम, नाक चाट ले, हमें बतावत है। कौन में है यार तू? गुरु जी का ई सब बतावत हो, नाक चाट लेबे। नहीं, हम गोरू जी कौनो गड़बड़ नहीं कहा है, जैसे मान लीन। गुरु जी नाहीं, गोरू जी। गोरू जी? अरे गुरु जी, गुरु जी। तो गुरु महाराज, हाँ। हमार बहुत लंबा सरे पानी है। ओ, अरे सरे पानी नाहीं, परेशानी। वह है परेशानी। अरे चेला, ये भक्त का बतावा करो, का कहे के चाही? अरे का बताई, सब जौन है अगड़म बगड़म बोलत हैं, इनके नाहीं पता के जौन है। बच्चा बताओ, का परेशानी है, बताओ। हमार मेहररुआ हाँ। हमें रहाई नाहीं दीन चाहत। रहाई नाहीं दीन चाहत ही, तब तो बहुत लंबी परेशानी है। अब अतरा परेशानी है हाँ। कि कलिहा दुइ रोज से खोंसी आवे लाग है। अरे खोंसी नहीं, खांसी आवत है। अरे तई जबनिया गड़बड़ाए जात ही भैया, अच्छा, अच्छा, तई अच्छा। गुरुजी तई बुरा न माने वहाँ। नहीं, नहीं, हम तनिको बुरा न मनबे। हाँ, यही बात के तो हम बुरा मानते ही नहीं हन। हाँ, तो गुरुजी हमार बहुत सीध हैं। तो हमार मेहररुआ गोरू जी। ओ, अरे फिर गोरू जी। अरे भैया गुरुजी कहाओ, गुरुजी, हथवा जुअरे रहो, गुरुजी कहाओ। चलो भैया, आपन रहो भले बताओ। हाँ। और आज एक हफ्ता सनी हाँ। हमका लागत है कि हमका फांसी खवाए देबे है वो। फांसी खवाए देबे है? खवाए देबे है? भैया, फांसी चढ़वाए देबे है, यही मेर कहाओ। समझाओ यार, इनके साथे आए हो तू। हाँ, फांसी लगवा देबे और जहर दे देबे है हमका। तो मने कौनो उपाय करो कि हमका जहर न दिए पावे। काहे कतना हम मरा बिल्कुल चाहते ही नहीं हन। लेकिन ये लगभग कतने दिन से परेशान किहे है तुहार मेहरवा तुहे? कतरा दिन बताई दी, कतरा दिन होइगा होई? अरे अब जत्ता दिन भा हो तौन बताई दियो। तोहरे मेहारू तुहे इनका परेशान किहे है, ये यहो नहीं जानत हैं। अरे वही दुख तकलीफ मा हम कुछ जान ही नाई पावा ठीक से, वहाँ इनसे पूछे लागन, ये पड़ोसी हुए। गुरुजी, दुख तकलीफ मा नाई जान पाइन ही। हाँ। हाँ, तो अब बताइहैं कि तुमने अपने मेहारू के हालचाल वह याद आइगा हमका। हाँ। 14.25 या 15.25 दिन तो होइन गा। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा बच्चा। कस है? कि अपने मेहारू का फोन नंबर हमें दे दो। अरे दादा। तो लिखो। बताओ, हम ऐसे याद कर लेब, हमरे सब याद हो जात है। तो याद होइगा? हाँ, बताओ। अब बताइहो भैया, तब याद होई चेला। पहले बताओ पहले, तब याद होई। वो से याद नहीं होत है। हाँ, गुरुजी वोडाफोन चलावत हैं, अतरा बड़ा जौन पहले चलत रहा, लेवाइंस वाला सिम लागत रहा। अच्छा, वो हचा हच वाली। हचा हच वाला, हाँ, जांघत है। बताओ भैया, नंबर बताओ। नंबरवा बताई? हाँ। 9918। 9918। नीचे चड्ढी, ऊपर नारा। नवा नंबर हुआ गुरुजी, जो अच्छा, कोनो नई कंपनी चली है। हाँ, हाँ। यही पर मिलायो। अब ऐसा जाओ, तो दो रोज बाद आओ, हमसे भेटाओ। तब तक निवारण हो जाई। हाँ, बिल्कुल हो जाई। गुरुजी, बहुत विश्वास कई के तब हम दो जने आइन है, ये हमार हित हुए। हाँ, हाँ। तो हम इनके दुश्मन होई। अरे नहीं, मतलब दोस्त हो। हाँ, हाँ, हाँ। तो जाओ बच्चा, जाओ। ठीक है, पाकाम गुरुदेव। प्रणाम, प्रणाम कहो, प्रणाम, पाकाम नहीं। कहा एक सीख लियो पहले, बड़े बड़े महंतों के पास जात हो, पाकाम, कच्चा आम, प्रणाम कहा जात है। अरे नाई जान पाए। अच्छा, पदाम। ओ खो। ए महाराज, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। आनंद करो, सदा सुहागिन रहो बच्चा। चलो भैया, अरे दादा रे दादा। कौनो मेर से आवा गा रहा। गुरुजी। हाँ? उ नंबरवा जौन दइगा रहा, हाँ, हाँ। मिलाओ, देखो। हाँ। बात करी, देखी। हाँ, बात करो, देखो। हेलो, फरहरी बाबा, लंपट घाट से बोलित है। अच्छा, फरहरी बाबा, आपके चरणों में प्रणाम। प्रणाम, प्रणाम, खुश रहो बच्चा। बताइए बाबा, किस लिए फोन किए? अरे, हम फोन किहन रहा आपके जो है, वो पतिदेव आपके आए रहा हमरे पास। अच्छा, अच्छा। वो बताइए बाबा। वही तो बतावत है, बड़ा तकलीफ हमें दिहे है हमार औरत। कौन सी तकलीफ? अब वही तो, अब आपके बाणी में इतना मिठास है, तो आपका चेहरा भी कितना सुंदर होई, ये सब। हमारे बाणी में ना सारे कुछ में मिठास है। हाँ बच्चा, वही तो, तो आपके पतिदेव यहाँ बतावत रहे कि उनका खाना नहीं देत हो, पानी नहीं देत हो, दुनिया भर के तकलीफ देत हो, का बात है? अरे वो नहीं करे, तो वो नहीं खाने में है, तो उनका नहीं कहा। वो कुछ नहीं लेत हैं आपसे? कुछ नहीं, ना पानी, खाना, कुछ नहीं। हाँ। हाँ, भगवान रहा, तो पता नहीं कहाँ घुमा दी। हाँ। तो इधर उधर घूमा करत होइहैं, अपना अकेले रहत होइहैं घरे? और का बाबा, अकेले रही थी तो आपके लगे आए रहा का? हाँ, आए रहा, हमसे वह कहत रहे कि हमार मेहरुआ हमें ना खाना दे, ना पानी दे, कुछ देता ही नहीं है। अरे, वो रात का आवत है, मुझे तो पता नहीं कहाँ खाए पी के पहुँच जाती, खटिया पर नींद कर चपक सोई जाती। हाँ। हाँ। मैं तोहरे ठेठ किनारे नहीं आवत है। किनारे छोड़ो बात, तुमको बरिहारत, बरिहारत नहीं है। हाँ, तनिको हाथ नहीं लगावत है कौनो तरफ। अरे, कहूँ कुछ नहीं बाबा। हाँ। अच्छा, तो हम उनका जौन है 2 दिन बाद बुलाएन रहा। अरे, अब उनका बुलाओ, बुलाओ ना, वो मेहरू काबिल नहीं है बाबा। हाँ। उनके फ्यूजिए उड़ी। तब कसके आप रहत होई हो। अरे, अब वो सब बात छोड़ो, ठीक है बाबा, फिर फोन रखते हैं। हाँ। अच्छा, तो फोन रखो, लेकिन बच्चा हमसे मिलेउ जरूर। अरे, बहुत जाने से मिल रहे, वो निहाल हो गई बाबा। हाँ? हाँ, तब वो यही है, तब हम उनका बताइब कुछ। ठीक है बाबा। हाँ, ठीक है बच्चा, रखो फोन।